1 घंटा का ऑफर आएगा, लइ जा तो लइ जा, चड्ढी फंसी बैंक के ऑफर आएगा। चड्ढी फंसी? चड्ढी फंसी कौन है? एचडीएफसी होता है। हेराय नहीं के भाई, कहूँ गए रही, केहू हाँक लइ के होई यार। आज हमरे बाबू को मरबो करिहैं हमका। जिन रोवा यार, का भप चली गए यार, बाबू को तोरे समझावा जाई कैसो। चल, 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 भैंसिया वो हमहू जात, चले दी। चले जा, पूरा ग्राउंड खाली है। चला, वो एक बैठी है। चला यार। अरे भाई, अरे बाप। अरे यार, उठा ढंगा जाता है फालतू में। लाग गा यार। गाड़त है यार निचवा। अखरोट चिटिक गया यार। गा। हाँ। निचवा गाड़त है यार, ई तो। हाँ। चरत यहाँ। वाह, वाली हमार पड़िया जौन यहाँ यार, वो पार डांग जाइगा। पता नहीं यार। रहा जा चरत यहाँ। भैया, हमें पानी पियास लागत, यहाँ जाते हम पानी पिए। कहाँ जाता है? बहुत तेज धूप लागत है, तोरे खातिर पानी लेता हूँ। कहाँ जाता है? घरे जाते हैं। घरे? ठीक है, जाते हैं, गुड़ो लेता है, ठीक है? ठीक है। ले, मफलरवा ये दे दे यार, अंगोछुआ। अरे। ये अंगोछुआ यार, लपेट चला, लेना। ठीक है, लठिया लाई ले, हमार भैंसिया लखे रहे। हाँ, धूप बड़ी तेज है। ठीक है, भैंसिया लखे, लेकिन जल्दी आया भाई। हाँ, हाँ, जल्दी आओ। हाँ, जा। ठीक है, ए, जा। शुद्ध कई के गुड़ लेता आया। हाँ, हाँ, गुड़ लेता हूँ। और पानी का एक डिब्बा। ठीक। चली, भैंसिया मुँह नहीं तो भाग गई है, वाह। सड़किया में निकलत यहाँ का? आवा चली। अरे शिवम भाई, ओ कहती तू हाँ का, कहती हम खड़ा है, ना जाए दे। हके रहा। हाँ भैया। अरे यार, देखा नहीं, चड्ढा ही उनका बुझवाओ। हका, हका। का भैया? का बा भाई? का भैंसिया इनका यार? हाँ, हिन तो हमरे भैंसिया। बिचात, बिचात यहाँ। ओसे के कैस बिचात यहाँ? अरे यार, सुने तबे तो आए हैं। के तोका सुनाई देहेस? तोहरे नाम रामफल है ना? रामफल तो है भाई। तो हाँ यार, कहन उनके भैंस बिचाती है, वहीं ढीले हैं, जाके देख ले। का यार भैया, रामफल वाला ना? हाँ, हाँ। हाँ, बतावा। यार, तू भैंस लेके रहा, कौन अड्डे पे दिखाई देते यार? भैंसिया यार भाई, वाह, नहीं दुई ठी यहीं दिखाती है, वाह। ये जौन एक ठी वो खड़ी है, जाती है। कौन, वह बड़का जौन दिखाती है? हाँ, और एक किया जौन बाटे गड़ौना में। हाँ। इहे दोनों वहीं भाई। बड़ी कमजोर यहाँ यार, खेवता नहीं बा। भैया यार, तू यार कैसे ऐसे बोलत है? चल के महीना में जाना हमार चार बोरी चूनी खतम हो जाता, एक ट्रैक्टर भूसा खतम हो जाता यार, तू कहा था खेवता नहीं? लागत कौनो कोने नहीं यहाँ, इतना खिया डाला था। अरे यार भैंसी कौन कौन मेड़ होत पावत बतावत है तू? अरे देखा बता कितना तक देबा एका? देब यार 50,000 के देब, बड़कई देबे 1 लाख के। अरे बहुत ज्यादा है यार, कुछ कम कहाँ कर ले यार। ज्यादा है? इससे ज्यादा हमार खर्चा लग जात, खवावा पिया हम, तू बतावत है ज्यादा है। अच्छा यार भैया। हाँ भाई। कई बियाना होइगा है, कई दांत के है? यार ओकर जैसे हम ब्रश करे जाई था कोलगेट लाई के दांत गिनत है, तू बतावत है हमका कई दांत के है? भैंस तो है यार, तोका पता होई ना यार, कई बियाना देही है, कैसरा आटे लगी है। कई बियाना का है अबे, जौन छोटकई एको बियाना नहीं करे है, बड़कई के बियाना है। छोटकई तो भाई गदेला है यार। नाही है, अबे जौन है दूध पियत गया है, तू बतावत है। बड़कई बतावा, वो सही है। बड़कई यार भैया 1 लाख से नीचे न लागी। ऊपरे रही? हाँ, ऊपरे रही भाई। तोहरे भैंसिया आटे कि दूसरे के, सही बताए। पगलाए उगलाए का, तोका मतलब कि ये तोका भैंस ले गया है, नहीं बतावा। अरे एक तो आया यार, जहाँ गोरू चराए हुआ पता करे, घरे दुआरे तो आए नहीं पाया, अब भैंस चराई तो घरे पे करे है यार, घरे से ही आया आवत है। हाँ, घरे से आवत है। ठीक है, का भैया, कै लीटर दूधवा देत है? दूधवा दई देत काम भरे को। लमसम कितना दई देत है? लमसम का खाए पिए भरे दई देत है, तो चुकी ना बेचबो कर गया। अच्छा। हाँ। तो अंदाज तो है, इतना दिन से अंदाज इतना है कि हमरे कहती जौन व्यापारी आवत ही ना, उनके टंकी में दूध नहीं आवत। टंकी में नहीं आवत? अरे हाँ, काहे के मतलब कि बाल्टी सुधा जलियन ना आई, नाप नाप डाला थी तो आ गया था। यार भैया सीधे बोला ना कि नाप के डली है, बाल्टी में काहे डली है? अरे तो हम कहे इसे मान चला, तू ना समझ पावा, इसे न बताई। अच्छा, मतलब हम भैंस खरीदे निकला है, समझ नहीं पावत है, हैं? हाँ, तो जमाए माए यहाँ यार, कौने एंगल से व्यापारी। देखा था आदमी दोपहरिया का धूप है। हाँ। तो लेकिन इतना दूर आए हैं यार, कुछ लगाए ला, दे दिया, गाड़ी लगाए, बुला ली। का क्रीम लगाए की का? अबे यार, पैसवा सही लगाए ला। पैसवा यार सही लगाए, 1 लाख से नीचे ना लेब। ऊपर ही लेबे? ऊपर ही लेब। नीचे ही लेना ज्यादा जरूरी रही है। भाई, तू सबे व्यापारी आ, यहाँ हमका उल्लू बनावत आ, जाना? लेक हो तो 1 लाख रुपया गिना और लइ जा। तो कौने दिन आई? कौनो उनो दिन नहीं, आज लइ जा, कोई भैंस लइ जा, आज छूटो दे देब तत्काल में। अरे यार, पैसों की व्यवस्था कर लेब तबे तो लइ जाब यार, अब इतना नहीं लेके आई पैसों की व्यवस्था। कुछ तो लाया। अरे हाँ, तोहको बयानवा दे देब। बयानवा दे देबा, हियाँ जैसे मुँह देखाई करे आया, बे बयाना देता तू हमका। अरे तो बयानवा दे देब यार, हम उठा ले जाब 2 दिन में। 2 दिन नहीं, 1 घंटा का ऑफर है, अगर लइ जा तो लइ जा, चड्ढी फंसी बैंक के ऑफर आया है भाई। चड्ढी फंसी? चड्ढी फंसी कौन है? HDFC होता है। अरे जौन हो यार, चड्ढी फंसी HDFC आटे बैंक के ना। हाँ। हाँ, तो ओमा एक ही आया है ऑफर, ओमा हम देते। तो वहीं आवे के पड़ी फिर? हाँ, आवा जाए जी ना भाई, 1 घंटा के अंदर भैंस लइ जा, ठीक है, नहीं तो हम भैंस दे ना पाउब भाई। चला ठीक है, तो भाई आवत है, पैसे की व्यवस्था करवा ली। पैसे की व्यवस्था के बाद ये चला, जौन है 20,000 कम कर दे, 80,000 हमका तू दे। यार, फिर 1 घंटा रुक जाए, फिर 20,000 कम कर देता है यार। बार बार ऑफर ना आई भाई, बताए ना, किसी एक बार ऑफर आवा था, वो 1 घंटा के लिए। अरे यार। 1 घंटा बाद भैंसियो ना देब, अगर तू रुक गया तो, इहो जान ले। हाँ। कहाँ जात है हम? तू जात है, तू जाता, तू जा निकला, पैसा लेके आवा, जल्दी बताए देते। ठीक है, हम जाते हैं, व्यवस्था करवाए के आवत है। हाँ, जा जल्दी आवा। भैया ही रहा, बदला ना, ठीक है? हियाँ नहीं हुआ, हमार भैंसवा आ गया है, हम वहीं चलते भैंसी लाए। ठीक है भैया। वहीं मिले, दिखा दिया है ना भैंसवा? हाँ, वो वाली ना। हाँ, वो नहीं, सारी भैंस जहाँ गए हैं, वहीं मिला तोका हम, वही मुआ। हाँ, चला, ठीक है, आवत जा है। निकला। हाँ, ठीक है। तोरे ही नखरा पे। रामफल आवत होइहैं पानी लेके ढूंढबो करिहैं, पैसा हमरे टनटनाए जेबा में जाई, रामफल अइहैं का करिहैं। लेकिन साला ये हमहिन का रामफल समझ ले या चला अपन का, अपन जुगाड़ बनता है पैसा तैसा। आज तो पार्टी होगी, पार्टी होगी। रामफल भैया आज तो तू तो गया। हट। बात या हमू का यार, देखो केहू के पड़ू ना। ए भैया, बस आ गया यार। आ गया का? हाँ। एन के हैं यार? अरे, दोनों जने व्यापार करी थे यार। अच्छा, संगे? हाँ, पैसे नहीं दिए ना। अच्छा, एक जने पकड़िए तो एक जने हाथ पे। और का? क्या आपकी गाड़ी से आया यार तू तो? देख ले भाई, वाह, वह भैंसिया, देख ले वो। हाँ। भैंसिया तो यार सही दिखाती है। भैया यार, भैंसिया तो ठीक ठाक दिखाती है। हाँ। कैसे इतना सस्ता पटाई है यार? अरे, सारे फंसा लिया गवा यार, समझा? 1 लाख मांगत रहा, लेकिन 80 बताए यही। ठीक है। ठीक है ना? ठीक है। हाँ, चलो, ठीक। तो यार, जल्दी काम करे जानता। हाँ, हाँ। नहीं तोका भैंसो ना मिल पाई भाई। नहीं, ठीक है यार, पैसा। ऑफर खत्म होए वाला बा, 10 मिनट बचा है, बस 1 घंटा होए में। ऑफर खत्म हो जाए, भैंस ना मिली। खत्म यार, आए तो यार, और कितना जल्दी आई? चला, पैसवा दे। हाँ, तो पैसवा वैसवा ला, कैसे लेबे? ला, हमरे के फोन पे करा। कही दे यार। ले। ले। देखा भैया, हो गया। हाँ, 80,000 ठीक है। चला, तू जा। रस्सी उस्सी दे, बांधी और निकली जा। पगला उगला गया का? अरे, रस्सी ना देबा का? 80 यहाँ भैंस चरावे है, रस्सी लेके आए तो का भुइयाँ घेरावा हो का? यार, 80,000 रुपया। घरे ओरे से ना मंगाए पाओ तो का लइ जाए को, वैसे लइ जाए ना, पैसा हमका मिल गया, हम बता दी। कौन रस्सी है, वो पकड़ा दे यार, लइ चला। कौन हमारा रस्सी हम बांध के आए हैं यार? गटैया वाली। गटैया वाली। ला, लइ जैसे हाँका जौन होए, जा। हाँ, चला, ए, चला यार। जा। जा। अरे हमसे गुस्सिया के कहाँ जाला राजाऊ, हमके कोरवा उठाला राजाऊ। आई गया हो 80,000, रामफल के भैंसी का 80,000 हम खाई गए। रामफल आवे ससुर, हेरी है भैंस आपन आज। या हमार लहान खाई गया, अच्छे समय बेपरिया आई गवा। बताई, ले पनिया लाए। आई गया का रामफल भैया? हाँ, आई गए। बैठा भाई, बैठा। ठीक है भाई, बैठा। का सुखोतई भैया, खोरा मा भैंसिया नहीं देखात है। सही में? हाँ। देखा यार, वही पानी पिए जा रही, केहू हाथ तो नहीं लइ गया? जा देखी देखा। यार। जा, जा, जा। अरे यार, देखी। अरे, हमार भाई देखा का? अरे यार, भैंसिया माँ का हो, हमरे बाबू मरबा करिए। बताइए भैया, हमार भैंसिया कहाँ चली गए? का बा भैया? हमरे बाबू मारिए, हमार भैंसिया कहाँ चली गई? अरे बा, हम तई यार सोई गए रहे यार, यही नींद लग गई दोपहरिया में। हमार भैंसिया हेराइ गए यार। हेराय नहीं के भाई, कहूँ गए रही, केहू हाँक लई के होई यार। आज हमरे बाबू को मरबो करिए हमका। जिन रोवा यार, का भा, चली गए यार, बाबू के तोरे समझावा जाई कैसे। अरे यार, हमार हेराइ गई भाई। ला मुँह धो ले, पानी पी ले यार, जाने अब का करबे, चली गए तो। हाँ यार, वो 1 लाख के भैंस रही। 1 लाख के रहे से? हाँ। हमार भैंस हेराइ गए। हम तो 80 हजार के बेच डाए। क्या सारे चला 80। जाना भाई। हाँ। रामफल भैया। हाँ भैया। का करबे यार, अब चली गई एक खबर तो है ना, अब जब वो बच्चा दे फिर बढ़ाई ले है, एक और का होई? फिर हेराइ जाई तो हम तो कल लखा करे यार, हेरवा डाले। अब हमरे बाबू बिगड़िहैं। अरे यार, तो अब का करी, जो हेराइ गए तो हम, वो तो है गलती यार, तोरे पियाज धौंक दे। ठीक है भाई, हम हेरे थे यार। जा हेरा ना, जा हटा हियाँ से यार, हाँ, का बताई यार। जा। जात थे हम। चमगैला 1 लाख के भैंस रखे हैं ससुर, खवइहे पियइहे ना ओका, इतना बेचे में हमका झूठ बोले के पड़ा ओका। बता, बता, 1 लाख के भैंस आटे जौन है। जा अब हेरा तू, 80 हजार हमरे जेबा में आई गया। कल जौन है गिरवाई था ईंटा बालू, एक ही कमरा बनवाई था, तब तोहरे समझ में आवा था जौन बिल्डिंग लहराए घूमत आ ना। दुई भैंस लेहे रहा तो बड़ा ताव मारत रहा, हमरे दुई भैंस है, हमार की पड़िए रही। ले लो की बेच जाए, अब ताव मारा तू। जा।